होइ गया यार हमरे? यार, लागत है जौन बीमारी सब भई बा, वही हमरे होइ गया। बात बा यार, चश्मा एक मेला में खरीदे रहे यार, 10 रुपये, काला काला। चलता भाई लगाइ ले, उन्हें तो जान न पावे। देखी कहाँ। यार, लगाइ ले, उन्हें तो जान न पावे भाई। चली, चली यार, तनी स्टार मार ले। यार, बहुत दिन होइ गया यार, एसपीवा से मिले यार। चली आज मिले आए एसपीवा से यार। स्कूल उस्कूल ना जाता है, का बताई, एसपीवा से मिले के परे। यार, ग रहन यार, 4-5 दिन हो गए अपने नानी के ग रहन, पता ना आए कि ना आए। जाई ओकरे अम्मी से पूछी, पता ना आए ना आए। जाई ओकरे अम्मी से पूछे ही परे ना, ओकरे अम्मी बिगड़त ही कि हमरे बेटवा के बार बार पूछे आवत है, आए कि ना आए। जा आते जौन हाँ देखे। हस्ती, ए हस्ती, हस्ती भाई, यार हस्तीवा का करता है, कहाँ गया? जाए यार, मिले आए यार हस्ती भाई से। हस्तीवा, ए हस्तीवा, हस्ती। हस्ती, का बा इतना चिल्लाता है? देखते कब चिल्लाता है। यार, इतना दिन मिले हो गया है यार, तू अब गुस्साता है, का चिल्ला है? नहीं यार, कब चिल्लाते हैं ना भाई, हम तो जेके आटे चिल्लाता है। का हो हस्ती भाई, आँखें खुलाया का है? नहीं यार, इसे लगाए। नाहीं, गड़बड़ है, तो आँखें खुलाया, हमको बताया नाहीं ने। मेलवा में गए रहे ना, उधर फुटा महादेवन गए रहे, अच्छा लगा, खरीद नहीं ना, जानता है, अच्छा लगा, जनते या खरीद ली थी। नाहीं। फैशन से में। तो तोरे कुछ भा है कि रे, तू आँखें खुलाया है, हमका बतावत ना यार, ठीक है? नहीं यार, तो बता इतने यार, आँखें खुलाई। अच्छा, तो स्कूलिया काहे ना जाता है? यार, अब ना जाते हैं, मन ना कहा। हाँ, आज जनता ही है, पानी बरसे लाग रहा। तोरे कुछ भा बा। ना, हम तोरे लगे ना रहब, ऐसे सारे गाँव में चार पाँच मिला लगा के देखा। अरे, सब फैशन से कल सब गरन मिलवा ना, सब मोरो सब खरीदेन, कहन लगा। हाँ, हाँ, एक मेल सब चश्मा खरीदे ही ने। अब साथे करे तो एक मेल खरीद रहे हैं ना। तू बतावत ना, या तोरे भा है कुछ? नहीं यार, कुछ बता दे, हस्ती भाई। बताओ तो यार भाई, गरन मेला में खरीदे हैं। चला ठीक है, हम तोरे खियाँ ऊपर ही करब, तू सारे इतना झूठ बोला से बता दे भाई। झूठ? एमन झूठ बोले वाली कौन बात है? अच्छा, गरन ना मेला देखे, तू ही बतावा। हमका ले यार नहीं, कैसे बताई? हाँ, तू रहबे ना अभी। हस्ती भाई, चश्मा पहले निकाला, ना है हमका गड़बड़ लागत है। नहीं यार, जानता है घाम लागत था, क्यों चले बा। हस्ती भाई, चश्मा निकाला, तू कहा थे। नहीं यार, हस्ती, हस्ती का कहा था? हमारा नाम एसपी है ना, एसपी का। अरे होए जौन होए, एसपी होए चाहे जेएसपी होए, पर चश्मा निकाला तू। तो गड़बड़ लागत है, तोरे कुछ भा है। नहीं। निकाला पहले देखी। अरे बाप रे, करे आईफोन 11 वाली बीमारी भाई, भागा भाई, ये नहीं हमरे हो जाए। सरवा जान गई बे, अब का होई? पूरा गाँव हल्ला मचाई दे। अब हमका लागत है घरन बहरे निकलबे नहीं करब, जाबे नहीं करब। एकरे सारे का आईफोन वाली बीमारी पे बाही, एकरे आँखी में हम रखब तो हमरे आईफोन वाली बीमारी हो जाए। भाग ले जाए गाँव में सबको बताई दे ना सारे, कि सबको फैलाए दे आईफोन वाली बीमारी। यार, ओकरे यार, आईफोन वाली बीमारी है यार, लागत है हमरे हो जाए। पूरे गाँव में भई बाटे। कहाँ जाता हो? एसपी बखी। ओकरे खियाँ जिन जा सारे खियाँ, ओकरे आईफोन बीमारी भांग खाया है का? भाग सारे, ओकरे आईफोन बीमारी भई बा, और लौट चला घरे। कौनो ना सारे, उ बीमारी ओकर यार, ओकर पहुँचा दे घरे। जाए हम यार, बना के चाहिए। मोटुआ सारे के तो घरे छोड़ दे है यार। अब हम अपने घरे भाग जाए ना, एको मिला जेकरे आईफोन बीमारी भरे, उ मिल जाए तो हमरे हो जाए यार। जाए घरे, मोटू घरे छोड़ दे, हम जाते घरे। झुमका दिलाऊंगा, कंगना दिलाऊंगा, सब कुछ मैं लाऊंगा। अरे चुलबुल मिश्रा, ए चुलबुल मिश्रा। हाँ यार। कहाँ जाता है? अरे यार, जात है तनी गौनम घूमे। अरे सारे, गौनम घूमे जिन जा, सबके आईफोन बीमारी भई गया। आईफोन की आई फ्लू रे? अरे हो, जौन आई फ्लू बीमारी सही से नाम ना लेवो करा, उल्टा सीधा नाम लेबा तो भागे बीमारी छोड़ के। नहीं। यार, सबके वो अस्पीवक सारे के ये बीमारी, कौन बीमारी होई बे? Eye flu. हाँ, ये अस्पीवक भई बे। दो तीन मिला गौनम भई बा। अरे यार, का बता यार, हम दूरी बरे बना के रखे, हमरे न होइ जाए यार। अच्छा, हाँ, दूरी बनाए रहना ही होइ जाए। तो क्या मुड़िया नी चोकर यार सारे? अरे यार, उ तनी गर्दन पिरात है ने। हाँ, तो गर्दनी की दवा ले। अच्छा, मुड़ी ऊपर कर देखी। मुड़ी ऊपर। अरे नहीं यार, बहुत तेज पिरात है। मुड़ी ऊपर कर। बहुत तेज पिरात है, ये बताओ तो। कभी चश्मो कब ले? मुड़िया ऊपर कर सारे। तोरे उहे बीमारी भई बने। अरे सारे, भाग, भाग सारे। अरे यार, हमरे ही यार, सारे सब भाग जात हैं। ये ई देश के बीमारी छिनारी के आइ गई है, आई फ्लू। अब बतावा, अब गाँव में मिलबो न करी, केहू से न मिल पाई, बतावा, कहूँ घुमायो न जाई। भाई भाग जाए, ना केहू बुला लिया, हमका सार जेलवा में बंद कराई दे।